जनी रही देवरान जेठानी। हाँ। जेठनियो बहुत अमीर। तो और देवरनियो के रोज, देवरनियो रोज काम करे जाए पड़े जेठानी की है। तो जेठनियो खाना दे दे लड़के बच्चन का। और देवरे का और अपने देवरानी खाना ना दे। तो आटा वाटा चाले रहा, सब काम धंधा के रहा, वो बेचारे आवे। तो लड़के के खाना दे दे, अपने नहा दे। डर गई बहन, डर गई बहन। पानी, जो आटा चाले रहा, वह आटा पानी संभारे, जो पानी बचे, ओका उठाई उठाई दे, जब मनसेधुओ आवे खेते से। का हमरे, हमहू लावे, भूख लाग बा। तो वह पानी ले जाके ओका दे दे, आटा चाला वाला जो पानी का, वह पी ले। वह से वह उनका पेट भर जाए, मनसेधुओ का। ऐसे ऐसे कहूँ शुक्रवार, सोमवार का दिन, तब तक एक दिन मैया जेठनियो आई के देख ली कि लड़के का खाना दे देती, और ये नहाए के जौन धोती में आटा चाले रहती लाग रहा, तो वही पानी मनसेधू दे देती पिए का। अब इनका ये करब, तू हमारे घरे नहाए जाओ। अब का करे, तो देवरनियो फिर काम करे गई, जेठानी की चाली वाली आटा, चौका बासन सब कुछ की बनाई खवाई, तो कही, चली गई, कही दीदी हम जात ही। कही यस करे बहिनी, तू हमारे घरे आज नहाई ले तब जा। अब बड़े संकट में पड़ी, कही नाही दीदी जाए दे, हम अपने घरे जाए तो नहावे। कही नाही, आज यह धोती धरी बा, तू नहाए ला, पहिन के जा। अब बेचारे का करे, लड़कन के तो खाना दे दी, अब उनका नहवा वहा दी, अब वो चली गई। अब बड़े बिसुन घरे गई, लड़कन बच्चा खाना वाना दे दी, तो मनसेधुओ का आई बतो नहू आई मांगे दुआरे। कहे लगे, कुछ हमारे का बारे ना, हम पानी उनी पी में भूख लाग गया, तो मैं उन्हें दे देत रही पानी, आटा वाला जौन छान के पी लेत रही। और वो दिन बेचारो कुछ रहबे न भा, और वो मांगत रहा बैग से। फिर आई कही कि करे से जो से मांगत रही और पानी हमें नहीं मिलत है, कुछ जौन रोज देत रहू है, वह हमें दे दे। कही का करी, जौन है आज जेठनियो हमका कही कि नहीं नहाए ले, तब जा, नहा तो ना रहे, जबरदस्ती कही नहीं नहा। अब नहाए ले, और हमरे कुछ है तो का काव दे, लड़के खाए पी ले, वही लागे काव के मनसेधुओ खूब मारे उनका, लड़े उनका। मारे ना, रिसियाए के अपन एक कमरा बंद करके और भाई के ओलट दे। अब घरे तो कलेश हो गया, ओलरी यहाँ, फिर संझा करी, चटपटा मारी आई, और गुड़िया के रूप में गेट और भावरा खोल के हल गई, वो लेटी गई, कही के तू लेटी आ, कही कुछ नाई माँ, कही यही बतावा का बात है, कही का बताई, कही नहीं बतावा, कोनो संकट में बतावा, कही का बताई, ऐसे ऐसे मतलब कहा, हम रोज जेठानी के काम करे जाते हैं, लड़कन खाना दे देते हैं और आओ तो धोती धोए के वह पानी जो रहा, वह ऊपर दे देते हैं, एक मारे हमका मारे, कही जैसा ठीक है, तू कुछ ना, तो हम बताओ तो कहीं बताओ, कहीं ना रे, लेकिन लग जाए कहीं जाओ, नहीं, बूढ़ा माई लगे के कमरा जा, तो का कहाँ बताई, नहीं बगल ये बैठ ना गई, वहीं अपन बैठी होती, कही कि अच्छा ठीक है, हम जा रहे हैं। अब बड़े दिनों में सवेरे उठे तो उठे मार सोना चांदी के घरे भरा रहा, दे के अब किछ नहीं। फिर जेठानी के ना गए, फिर सुबह पर कही कि अपने घर में बिजी हो गई, दुनिया भर सोना चांदी सब पाई गई। और कई बार कहा थी हैं जेठानी, अरे भैया, भैया का बात है, तोहरे चाची आज काम करे ना आई, बाहर होई गई, बाहर ले लगी जेठानी हो। कही भैया जैसे देखता का बा चाची तोहर ना आई। आन देखा कहा तो दुआर से के घर दुआर सोना चांदी अपने घर ना उठे मन लागे। हाथी घोड़ा सब कुछ सब होई गया। बेटौनी जब तक भाग गई, घरे तक कहे कि ये अम्मा, कहीं का, कहीं ने ये सहाय अम्मा, चाची का आवे, चाची घर इतना बढ़िया बन गया, घोड़ा गाड़ी सब देखत ही उनके लहरात बा। चाची बड़े काम में बिजी हैं, कहाँ तोरे घरे में? कहीं आ भैया, हमें तो विश्वास ही ना पड़त बा। तो अच्छा, आई देखी सुनी, ओकर देख सुन के वहू अपन प्रसाद उरसाद दी, कहीं खा गई जा, अपन गई वही। कहीं ऐसा ना, तू बतावा कैसे की हो? हमहू बताओ, हमहू ऐसे कहीं। कहा कि का बताई, कहीं नहीं बतावा, जैसे हो कहीं कैसे तू पाऊ। कहीं ऐसा दीदी तोरे के रोज काम करते रहे, तू हमें लड़के खाना देत रहू, और वह धोती आवते आटा उटा चाले रहते, नहाए रहे, वह उठा के पानी पिए देत रहे, और वो दिन कहूँ नहीं हमें नहाए ला तबे जाए। तो नहाए धोए के आए, तो हमें देवरन उनका बहुत मारी, मार के हम अनशन पे पहुँच गए। हमका बूढ़ा माई चटपटाई से दी। अब हियाँ से गए, देखिए, अभी मन में धैनी, जैसे इनके मनसेधू मारे बा, अब वैसे मोर मनसेधू मारे। तो घरे गई, तो कहा कि यहाँ मनसेधू से, जे तुहू चला हमका मारा। ऐसे ऐसे तो कहा था मनसेधू, ये सहा तोहका कबो बोले नाही, तुम सुकून से मारे नाही कबो, तो कैसे तोहका मारे? कहीं नहीं मारा, का जैसे मारा? अब ये तो बड़ा चुप बवाल था। अब एका मारे बिना पुस्तक मारा आता है, कहे नहीं मारे। अच्छा, वो अपने मेहरारू मारे। जैसे जैसे वो कहेंगे, वो हमसे कहीं पहुड़ी। वो के अवसान चटपटा मारी आई, उनके कुछ ना भा, दोनों जनी बराबर हो गई। वो रुका दी, वो चटपटा मारी कहीं ऐसा, जेठानी को जेठानी दे, देवरानी को देवरानी दे, सबका बराबर रहे चाहिए। बोला चटपटा माई की। चटपटा मैया की।